देखा, चभोकन, प्रधानी के पर्चा उर्चा दाखिले कइ भए है। हाँ। अब चुनाव तैयारी करे के बा। ठीक बा। इतना बिजोड़ वोटे जीते के बा, ताकि जान ले आरी बगल जवन दो एक जने खड़ा होत है ना, इनकर से जीरो पावे। ठीक बा। और सुनस, पोकई, हाँ। तोहार काम इतना ही बा कि तू पूरा ग्राम सभा में टहर टहर खाली तोहार एक काम बा, कहाँ मुर्गा दिहे वोट मिले, कहाँ देसी दारू दिहे वोट मिले, कहाँ इंग्लिश दारू दिहे वोट मिले, कहाँ तेल मसाला नून सारे चापा में चाप लगाए रहा। ठीक बा। एकदम चापम चाप लगाए रहबा ना, एक वोट एहर ओहर न होए पावे। ठीक बा। ठीक बा? वोट न गड़बड़ा पावे। और तू एकदम हिसाब किताब कायदे से लिखे जाए। ठीक बा। एक रुपया एहर ओहर होई न। ठीक बा। नहीं, चुनाव जीते के बाद जे आए कॉलोनी वोलोनी दीजे। अरे, ये तो जान लिहे कि पहले माल चाहे माल, ओकरे बाद का। जितना मुर्गा मछरी में खर्चा होई, एकदम एग्जैक्ट हिसाब रखे ना। और तोहार का हाल जानत हो मैडम, तू खाली मेहरारू के पटरियावा, मेहरारू के वोट मेहरारू से ज्यादा पटरिया। अरे तो चुनाव जौनी समय जीते ना, अरे तो गोड़वा ऊपरा का जब बैठा वैसे, चार जने ये बगली, चार जने और बगली अर्दली लगाए रही है, तब चापा में चाप गंजा रहे, पैसा कौड़ी आए ना। एकरे ऊपर दुई रूम बने, एहर सब फुलवारी लगवाए दे, वो एक गार्डन बनवाए दे, मौज करत जाए। एक दाएं खाली जीते चाहे प्रधानी हो, तो कहीं तो हो राजू माला माल कह दे जाना। ठीक बा। जवन साइकिल से स्कूले जात पढ़े, तो कहीं स्कूटी खरीद दे। तो रेल के जाए स्कूटी से देखे जा प्रधानवा भतीजवा जात चापम चाप यार। जाना? एकदम रंग बने चुनाव लड़े बा। एकदम माहौल जने टाइट, कॉलर एकदम टाइट जिन करत जा। नाहीं सब कहीं सरवा जीते ना तबे रंग बनवत बा। वोट एक्का गड़बड़ाए ने, सारा वोट मेजरमेंट हिसाब एकदम बराबर लिखे जाए। ठीक बा। है ना? एक रुपये हर ओहर ना हो, टोटल हिसाब जितना रुपये खर्च होई, जौने चुनाव जीते के बाद जान लिहे तगड़ी डायरी बने, जेका देसी दिहे रहा ना, ओकरे नाम 500 लिखे। पेंशन बदे आए, पहले पूछब, देखा रजिस्टर में इनका कितना दिहे रहा एक वोटे बदे, ठीक? ओकरे बाद भियान से पहले माता रानी पूजा होए, ओकरे बाद तब भियान 12 बजे से प्रचार चालू होए। ठीक बा। तैयारी एकदम रेडी रखे रहा, जितना मेहरारू है सब पटरियाए रहो, तोहरे काम बा। बस क्या।